हमरे राजा के दू तला पे डबल खिड़की, हवा झुर झुर लागेला। हमरे राजा के दू तला पे डबल खिड़की, हवा झुर झुर लागेला। ए सखी, का चीज मंगइली हो? अब बैठा सखी, बैठा, बैठा, बैठा। और? और ठीक हउआ। बड़ा निक लगत ही ने? हाँ, बहुत सुंदर आज लगत हो। आज हम जाए अपने आदमी के साथे। अच्छा, अपने आदमी के साथे, रोज दूसरे के साथे जात रहलू का? अरसैली बोलब सखी, तोरा छूटल ना। अरसैली हम ना बोले, तोही कहू आज अपने आदमी के साथ। अरे, माने इतना से शादी दिया पर अपने आदमी के साथ भाई गइले ना रहलू। ना लिया जाना, काहे कि तोके लिया जाए तो हमार बेइज्जती होला। काहे? पता नहीं काहे। बड़ी निक्का बटल लगो। और दीदी? और बढ़िया, कहत रहली ना। हाँ। तनी हमके अपन झुमकवा दे देतू ना, हम बधावा लगत बा शादी में जाए के। झुमकवा ना? हाँ। अरे रुको, झुमका यार मांगत रहलू? हाँ। ई तो पेचिया टूट गई। पेचिया टूट गया? हाँ। कहाँ टूटल है बहिनी? या दे, देखा, या दे, देखा। ए, टूटी। चला, हाय, 10 रुपया वाला पहिर के चल जा। नाही, हम गोल्डन वाला तो बढ़िया हो। अरे, गोल्डन हम पहिरे, हमार आदमी काने एकदम तरई लगे। नाही, ई सब हम ना पहिनीला, ई सब, ई कुल केथा लायक लगत ह हमके, उ दा, उ दा। बड़ी वीआईपी हो, कान खरीद ले तू। टूट गल तो कैसे पहिन ले लू? ऐसा कि देख निक लगत ही ना। ए, पहले दा यार, जाई जल्दी, मजाक मत करा। ना, ना, ई ले ला, ई ले ला। ई सब हम न लेब, उहा दे दा। अरे, ई 150 के है, तुम्हें पता है, ई 100 रुपया का। तो हम 150 वाला न लेब, मैं 125 रुपया वाला पसंद, हम 125 रुपया का लेब। ना, ना देबे, हमें जाए खबर। दे दे, पूरा सेटवा दे देबू तो सही रही, दे दा। यदि सड़िया बहुत नजर पहिर लेब। हाँ, दा, हम जाए बधावे से आई तो सड़िया लेके पहिले का तू जाए कोई तक। केकर बधावा लगला? अरे, जौन है हमरे बगलिया में जेठनिया का ना, उनके लड़किया का। तब 500 रुपया रखा, जा कॉस्मेटिक दुकान सिरकोनी दन से पाए जाबू फट दे। जब तक उतना दूरी जाब, तब तक हम कहाँ से कहाँ आदमी लेके चल जाई बधावा। हम जो ही सब ना देबो तो साफ साफ बोला। अब पहाड़ ना चढ़ी वैसे ही रही, ना देबे। सखी के रिश्ता ना चाहे भवानी के भसड़ पे चल जाए। आ ये मांगे, हाँ, ताव से मांगे हैं। ऐसा सखी कौने काम के बहिनी, बल्कि हम पड़ोसी से मांग ले तो बेचारी हाँ, जा, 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 पड़ोसी से मांग ला जा। हाँ, बड़की झुमका वाली हो गई। भगवान काजू के तो और करती। कैसन रोवत जातू भौजी? रोवत नाहीं भैया, एक जौन तार मेहरारू है ना कि पूछा मत। का भइल? ई बतावा, इतना दिन के रिश्ता भुला गईला है? तहार मेहरारू, हम एक झुमका मंगली कि दा हम जाती बधावा में, तहार मेहरारू हमें झुमका ना दिली ना। ऐसा मेहरारू कौन तू सियरनी घर में पलले है? कौन झुमकवा रहल है? गोल्डन के, वो पहिले है। पहिले ही? हाँ, वो पहिले न उहे लिया के मत दे दा। ठीक, रुका, उतार के जहिया रखी ने। जहिया नहीं, मैं आजू का काम हो। जब उतारी ने, जाती बजारे, आई, उतार के रखी ने, हम तुरंत। बताई तो कि उनका आइडिया कैसे उतरिए? कैसे? कहता ना, "अरे, तोरे ऊपर ना निक लगा था, दूसर पहिले।" जब उतरिए, उतार के रखिए, तो धीरे धीरे से तू चुरा ले, चुरा के हमरे लगे लिया, हम दे दे। ठीक है, वो ना पहिले बहका दे कि तोरे ऊपर निका ना लगा था। ऐसे कहबा, तो उन दुलरा के निकाल ले, शुरू से पुनई पे चढ़ा वाली हो। हाँ। हाँ, जबकि चढ़ा के काम ले जाला। जा, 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 फट से जा, जा। अब मजा आई। आइलन झुमका पहन के जाइए घूमा, सिनेमा देखा जाइए। अब बढ़िया लेके आओ ना। अरे, हाँ। तो एकदम अनहरिया में अजोरिया लगत ही। तू हमारा भैया बेइज्जती करता है? नहीं, नहीं। हाँ। लेकिन झुमकवा जो ने, हाँ। ये चेहरवा सूट ना करत है। झुमकवा? उभरल उभरल नजर आवत है। आ, का बेइज्जत करता? गोल्डन वाला इतना नहीं खाओगे? 500 का है। बात सही, लेकिन ये वाला पहनती ने, हाँ। ये तोरे चेहरवा मैच करत, अच्छा लगत। चेहरवा में मतलब हमें बेइज्जत करता तू? नहीं, ई तोरे चेहरवा पर अच्छा लगी, ये ओके निक लगी? हाँ, ओके निकाल दे। अरे, तोहार पसंद हम तुरंत निकाल देबे। बड़ा अच्छा लगला। सही में? हाँ, ये वाला पहन ली, ओके निकाल दे। अच्छा। दोनों हो ने? हाँ। हाँ, देखिए, पहन ले जल्दी से, अब जल्दी से चल। अच्छा, ठीक है। हम पहन लेती है, तू परसों हमार सामानिया रख दे, हम तनी घर में से आवत ही ने। हाँ, पैसा ले ले। बैठा, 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 आवत ही तुरंत। जे, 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 हाँ। जे, जे। कहाँ बा तू? जल्दी से चुरा लेत ही और तुरंत चलत ही, दे के फटाक से आई। हाँ, हाँ, रख दी, रख दी। चल, अच्छा, ठीक है, बोल। चल, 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 चल। अच्छा, रुक, हम आवत ही ने। कहाँ जात है? आवत ही। 5 मिनट में आवत ही, तब चला अरे, जाए। तब तक हमार मेकअप उतर जाई। अरे, 5 मिनट रुक, आवत ही ने। एक तो बरवा पुरुष पे इतना बढ़िया बढ़िया लिपस्टिक लगवले, ऊपर से 5 मिनट, 5 मिनट बड़ा है ना। आ, जल्दी से आया, एके उठाए के रख दी ना, कत्तो से आई ना, गप दे हाथ लपक के लेके चल जाई। बड़ी आई है, देखले तकले ना रहा है। आगे वाला कुल में ना। बतावा, कब्बा के गल बायन, अबहीं ना लेके अइलन। तो भुला गइलन का? अरे, आ गइलन हवे। ला। ये रहल ने? हाँ, इहे रहल। अब देखा, लिया के नहीं दे लेके देल। अरे, जौन हमन के रिश्ता रहल, उ तो हइये। अब तू कह देलू, तो कैसे कैसे मना कर दी? सही। तो तू कहतू तो तुम्हें सोने के बनवा दे, अम्मी के। नहीं, हाँ, अब ई के पहिले ते काम चला दे, चुरा दे, बतइबो मत करा कि हम देले आइला। हाँ, जब कत्तो है गिरा देली त पहन के गला लोगी। हमसे अगर पूछिए ना तो बतइबो ना करी। अरे पूछे के तो तोहरा है, दुकान डलिए ना का, एक तोहरा ही में कहा, जब ओके देखम निकाल के दे दे। जा, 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 जल्दी से जा, जा नहीं तो आ जाई। सोचनी हम पहन के हीरोइन बनब। जा, केतना तू देखबू ना, जब तू घूमा ना घुमाइए तो के भीतर करिए। आवा, जो करबे कर ले, जा। आवा, झुमका पहनी है। इनकर मुँह झुमका ही पहने ला। ये हम पहनब तो हमरे ऊपर अच्छा लगी, छछुनरिया के ऊपर अच्छा लगी, बनरी के। बतावा, 2-5 मिनट कह के गई ना, गोर तो गोर कहीं अरे नहीं का गई। हो छोटका? अरे दीदी, पा लगी। खुश रह, खुश रह। देखा निक लगत या जोर लगत ही रे। अरे यार, एकदम टापो टाप लागत हो, एकदम मस्त लागत हो। कतौ जाते हो का? हाँ, हाँ, हाँ। कहाँ हो? जैसे कि कतौ जात है। अच्छा, अच्छा, बड़ी खुश बाटू। हाँ। के लिए जाता? हाँ, हमारा दुनिया लिया गया। अबका दीदी ने कतौ जाइले ने, फट दे सखी आएंगे ना, आई दे दा, ऊ दे दा, मंगती के नहीं मांगे आवे नहीं। अच्छा, तोहार सखी? हाँ, अइनी ह तुरंते कहथिन कि हमें दे दा, हम कही नाही। ओकर बाद हमार आदमी कहने देखा, ये अच्छा लगत है ना? हाँ, अच्छा लगता, लेकिन जवन ओन्हे देहे ना, उ वाला और मस्त रहा है। का? झुमका, झुमका। झुमका? हाँ। ए, ई का पहिले गोल्डन में रखले है? नाही हो। हाँ। ना जाना का ई। कौनो बात ना हो, ना जानत है। वो ना, हम आवत रहे भाई के, हाँ। हम कही तोहार सखी है, हाँ। तू वो झुमका देत रहे ना, हम कहे भाई हो सकत है मांगे होए और ओंदे है होए। झुमका बोरहन देता है तोसे? नहीं यार, बउरही, हाँ। तोहरे जने, और तोहार जौन गौवा के सखी है, हाँ, वो हाँ। गोल्डन के झुमका रहा मोतिया वाला, उहे उनके देत रहन, कहा ला भौजी तू पहिरबू बहुत टाप लागे। अरे ई का है, अगर तू कहबू ना तो हम सोने के बनवा देबे ऐसे। हम देखत रहे, हमके भाई सखी सखी हैं दोनों जनी, हम देख के चली आए। हाँ। तो तू कहतू ना तो हम का करे, कहबे करी तुमसे। ओए, सिल्वर कलर बोल रहे। हाँ हो, हाँ है तोरे है कलर मोतिया के। ओए, का बा, तुम्हार दे रहो का? नहीं, हमार झुमका। तोहरे भाव देहन, तोहरे जने हम देखे हैं, हम कही तू ही भेजवाए हऊ। उन मार ले खूब खुश भई रही, देखत रही है। देखा, उ कहले से कि ना देबी, तब से जल्ले रहिए। तू देखलू अपने आँखी? अरे, कहत है, हम देखे, हम आवत रहे, थिमावत रहे ना। हाँ। अब कहाँ तोहई बिना जान हाजिर है, सोना बनवाए दे, ई कहा। हम कही भाई हैसियत है ना, सोना बनवात है, मेहरारू के पहिरावत हवन आर्टिफिशियल। तू हमें चला लिया के। बहनी, हम का कर लिया जाए? हम देखे तोसे बताए दे, तू अपन जाके निपट ले, हम का करी? हम तो कही तू देहे बाटू ओके। तू ना देहे हो? देखा, देखा, दीदी, तब तोहरा आदमी तोसे गद्दारी करत है। तू जाए के अपन समझा, हमार नाम जी ना चाहे, हमार नाम मत बताओ, ठीक? आज इनका खैरियत ना, ना इनके हम लसली दी हो का जानत रहियन। गोजियो करे। अरे। का हो? ओ, जाती एक जगह, जिनकी तबीयत खराब हो, जाइब कैंसिल। कैंसिल? ठीक हो? हाँ। कहाँ रहला है तू? अरे, गल आली में कत्तो। अरे, कत्तो का? कैसे कत्तो गल आला तू? दोस्ते किहाँ गल आली अपने। दोस्ते किहाँ कि दोस्ताई माई के गल आला? कहा थी ने, कम बोल, अब चुप मार के घरे रहो, अब हम जात ही। झुमकवा हमार कहाँ है? झुमका हम्मा का मार तू झुमका? तू है काली यहीं रख दा। हम तो अपना गल आलो, वो कत्तो गिरा उरा देले हो, वो ओके बाद हम्मा का? अब बहन ते घरे में कब गईली, तू है काली रखा कि तू का कइले हमार? पहले ई बता, 500 के हमार झुमका ज्यादा हुरा देबा अब तू है। घूर उर के मार नहीं भी तो है। और कह देली ने अब घरे रहो और घरे रहे, हम जात ही। ठीक हो ने? पहले चला माई किहाँ। का माई किहाँ? हाँ, चला। का माई किहाँ? नहीं, चला, हम देखी पहले माई। अरे? पहले, चला पहले तू। जिंदगी में पहिला बार ऐसन झुमका पहिले, जौने बधावा में जात ही ना कि केहू ऐसन न पहिले रही, सब हमही के देखी, हमरे झुमकवा के देखी कि कितना बढ़िया झुमका पहिले है। देख पड़ोसी झल मरी हमार झुमका। अरे तू का भर? हाँ। और सखी? और बढ़िया बा। बढ़िया ने? हाँ, ठीक हो। 1 घंटा पहले तोरे किन का करता रहने? हमरे किन का हाल लेने? अरे हम कहा तो है, हम कतो और गल ली है। और गल ला तू? हाँ। पहले तू बतावा, हमार झुमकवा। अरे तोर झुमकवा तय रखे रहली कि हम रखे रहली? कैसन झुमका हो? जौन मांगे गल लालू। अब तो ठेसले रहलू। ना, ना, ना। ई निकरवाऊ ना है। निकरवाए का ना कि तोरे ऊपर ना निकलगत, हाँ। और तोरे ऊपर ना निक लगत है, और तोरी के 1 घंटा 1.5 घंटा पहले का करे वाला नहीं है? अरे हमरे के का करइहैं भैया, वो हमार का है, हमार भतार हन कि भाई हन कि बाप हन कि नैहर कन कि ससुरे कन, हमरे लगे का करइहैं? आल बाऊ। हमार बहिनिया सही कहती रहा। का कहत तार बहिनिया? ये दीदी रे, सखी से ज्यादा मिलाप है, दाल में कुछ काला है। अच्छा, बड़ा निक कहन का, हमरे आदमी से निक कहन का, देखल बा। पहले तू बतावा झुमका हमार का? ये हमें का पता तोर झुमका, तोर झुमका लेके बैठ के ए, सुना पहले। टहरत ही का? बतिया सुना, हम ना गोल्डन फोल्डन के हम ना पहनीला। तू बहुत धनकी ना हो ना? देख सोने के पहले देख। धनकी ना हो तब तू मांगे चल गेलू लुग्गा उठाए के ना? ले, तोर खाली मालूम है, देख ले तोरे पहले कितना करेजा, तोर करेजवा देखत रहे। हमार करेजा बहुत बड़ बा रे, पहले तो तू हमार कहाँ ले ले देखा? तू बतावा। कहाँ ले ले रे? अरे तो अरे हम नचनिया करे में नचावत है। देखा, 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 कैसे बतावत हूँ। देखा, देखा, इनके लाज लगत क्या? देखा कहाँ, देखा। का देखा? तो झूठे जब केहू के ऊपर इल्जाम लगी तो तू के ढकेलबे करी। अगर हमारा झुमका ना मिला तो तोसे हमसे डिवोर्स लिखा बैठा ली का? हाँ, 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 डिवोर्स कर, कर, बढ़िया ना। हाँ, तू काहे ना आए के बैठ जा तू इनकी की हन, इहे चाहत हूँ ने कि हम चल जाए तो आए के इनके वरमाला के सात फेरों के सात वचन कनेक्शन था या तोरे ओकरे में। ए, ज्यादा बोलत है, बहुबात बोले मत। हमार कहाँ रे? कैसन, ए, हट! मलच्छिन नहीं ते। का हरे उधर ये चलो, का हरे? खड़ी हो। का हरे? एकरे कै ठे पैर रहा है? ई कहाँ से आ गया? एकरे कै ठे गोड़ रहा है? अच्छा, हमें का पता? एकरे गोड़ डोला लगा। ई डोल के आ गेलन की के ने? तो चले ले, ले। हम देखली का कैसे आल है? हैं? सीधे बतइबा कि ना तू बतइबा? का बताई? हैं? का बताई? ई आयल कैसे है? हमें का पता? ई देखा, 500 क हमार झुमका। 500 का? चल, चल निकल। ये तो हमरे क्या मालूम है? 2 रुपया का। हाँ, 2-2 रुपया कूड़ेदाने में फेंकायल है। अरे, 2 रुपया के फेरिया वाला को बेचना। चल निकल। एतना भतार तो कमाला, सोनराने रहा, लेकिन हैसियत ही ना पहिरले भर के। गइलू त कहली दीदी दे दे। पहले सुन, हाँ। हाई जन झुलौले है ना, हाँ। ऐसे हमरे आगे पीछे कुल टहराला। चल निकल, हाँ, निकल। काहे टहरी है ना, निकल। उठा, है ना, टहरौते हऊ। ए, है ना, टहरौते हऊ। ज्यादा बोलत है। ज्यादा का बोलत है? तू? चल, चल, निकल, भाग, चल, चल, भाग, भाग, तू मिल गए। ऊपर से इनके घरे। ए, लिया के जाके एकर हड्डी गुड्डी तोड़ दे। माया आवत क्या? अब चल, तो मिल गए ना, चल, चल, माया चल, निकल, निकल, भाग, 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 भाग। पकड़ा हमें, हमें पकड़ा दे। अब पकड़ा हो। चल, चल। जा। हम कहाँ गवार ना, मतिया मारल हम लेके बैठल है, घर में चुरा देलू तो ना पौले। जाए अब तो पकड़ाई गेली, भाग जाए।